ये भवानी पतोह पता नाहीं कहाँ गए, 1 घंटा होइ गया। अबहीं ये देखाए नाहीं परे बजारी से, अब कोई आए जाए परे तो का पानी पता भी कुछ है ये नहीं। का खवाए दी इनके, हड्डी मांस खवाए देई। छोटका, ओ छोटका। का आए? कहाँ गए रे? या बैठी तो हन घर मा। अब आयो है? सामान ले आयन है, पूरा सामान। का लेके आयो है? अरे आलू ले आयन है, प्याजा ले आयन है, लहसुनवा ले आयन है, और या देखो सेंदूर ले आयन है, शीशा कंघा ले आयन है। बड़ा मुहाई जो लेके चला आयो, मने अतरी जून तक आयो है, अब कौनो नात बात आइ जाए तो का करा जाए? और या देखो शीशवा ले आयन है, और गोझिया ओझिया बना है अभी नहीं बना है? कहाँ बना है गोझिया? तो गोझिया गढ़नी ले आयन है। भला धन्य प्रभु, लइके तो आयो बजरिया से। नहीं, कौन मेर गोझिया गढ़नी लायन है? हाँ। दुई मेर लायन है, एक या है और एक या ले आयन है। बस तुहिन खइयो अकेले और का, होली देवारी करियो तुहिन। अब बहुत बतकही होइ गया। अब हमार शीशवा लइके आओ, जोने फेयर एंड लवलिया लगइबे, वका शीशवा लइके आयो। अब फेयर एंड लवलिया तो भूल गए तो। और शीशवा लइके आयो। हाँ, शीशवा लायन, भवानी परे तुम्हें देखा। भवानी कटाऊ नहीं के शीशवा लइके चले आए, फेयर एंड लवलिया और नाहीं लेके आए नाखुनिया। लाग है, लियो एका पहले लेके जाओ कोनो मेर, हुआँ घर मा रखो, हम गोड़ हाथ धोई पहले, और एका लियो रखे देत है। चला आओ संध्या, नहीं तो जाओ घर पर हो जाए कहूँ। हीला लाग है गोड़वा में, कैसे कूद पड़े घर मा? चलो आओ। का करत हो मोहरो खड़े खड़े? अरे चला आओ, धसी जाओ, इधर आए के गोड़ा धोए लियो, मन कहे तो कुर्सी बैठी जाओ, इधर जाओ, रहा साइकिलियो तो नहीं ले जाओ। गोड़वा में हीला लगाए हन, कैसे चले आई? हीला लगाए हन? अरे तब का, तुम्हें तो चार पाँच ठो यार मिल जाए, उन्हीं साथे घूमो, हमार तो कोनो जरूरत ही नहीं है। है कि हुआँ बैठी बैठे काज नहीं का करें बाजी हो, जब कोनो मेर सौदा हियाँ तक ले आयन है, तो एका उठाए लेके जाए तुम्हें भारू है का? एका लेके जाओ तो, और हम बताई, वहाँ पहन जाई, वहाँ गोड़ हाथ धोई पहले। ज्यादा अकड़े हो ना, चले जाओ, जाओ, चले जाओ, अकड़त है। मनो मैं खरीद ली नहीं है। तो हम अब बप्पा हमारे इनके हाथे बेच दे। अब तोहरे मुड़ो बहाए देबे। बहाए तो देखो मुड़वा पर। हाँ। अब हम अपने बप्पा को फोन करी थे, आवत है। अब तो अपने दादा को फोन करियो। हाँ, भैया के अपने बलाई हम चली जाबे, जान लियो। अब एका लेके जाओ और हम जाते कुछ देर में समय लागी। जौन रात दिन खैयस करे रहा तो। ना ले जी हो। हम ना आइबे भाई रे, एकर बताए दे तो चला आओ इधर। हम तो ना आइबे। आइयो का सतना। अब एका अब ही अब हम एका तुर फुर देबे शीशा वैसा। दादा, ये कारण ही मर्द मिल गया है, जब से जिंदगी बेकार हो गए हैं। पता नहीं कौन में देख सुन के बियाह की ना, मतलब यह के साथ है। बौराई गयो। बौराई गन, हम बौराई गन। बौराई गयो। अब बौराई गन, जब नीक बतिया कहो तो बौराई गन। अच्छा तो तू ले लियो काट के। अब कहाँ गए लड़कवे? अरे, चले गए। खांसी आवे लाग। अरे, कुकुरा दो, वो तो नहीं लेके आवा, गोजरा गठनी खाई लियो, वही चीज सब में देख लियो, और आलू प्याज खा लियो। रखो, अब जाई तोरे तेरे दवाई ले आई। का होई गा है आखिर तुमका? मने बुखार है हमरे, वही डेंगू बुखार, वह खांसी। बुखार, डेंगू बुखार, कहे ना सवेरे 1 घंटा ना नहा, साबुन गुड़ा पाई दो नवा। आजकल जनता हो, मने डेंगू बुखार कतना चला है, मनई मनई परेशान ना होते। मनई मनई परेशान है। ये 100-200 रुपया में कमाई नहीं भवा, इनका पहले जाइए अब लेके आई दवाई। आजकल डेंगू बुखार कतना चल गया है। हैया कटो, तू का करे के जाऊँ मैं बाजारी में बैठो, मरो सपट जाऊँ मैं और का। ये छोटका, एक बात बताई, सुबेरे रोकेन रहा तू का, 1 घंटा वही खुर्च, खुर्च, खुर्च। कर रहा है ना, बता देते हाँ, नहीं हम चले जाओ अपने नैहरे। अच्छा। ज्यादा कर रही हो तो अपने बूते बनाओ, पूजो, खाओ। तो 1 घंटा काहे सबनो खिवा में बाजी रहे हो? हमार मर्जी, हम काहे साबुन लगाई चाहे क्रीम पाउडर लगाई, तू हमार यहाँ नहीं दे सके दादा। हम ना लेबे दवाई एको, एको रुपया के दवाई ना लेबे। ना लाओ, मर जा तो खाओ अपने हाथे बूझ बूझ के। खाली 200 रुपया हम कमायन है और जाई तो हम तो दवाई ले आई। ना लाओ, बूझ बूझ के खाया अपने बूते मर जा तब और का। कंघा लाओ। हमार बप्पा भैया तो छोड़िए ना, जो हम मर गए तो जान लियो। जाओ आज गोझिया बनाओ। गोझिया बनाई, मने रातिन से हमरे बुखार है, वह डेंगू बुखार, वह डेंगू बुखार, इनका गोझिया लागी। पूजो खाओ। तो 1 घंटा काहे सबनो खिवा में बाजी रहे हो? हमार मर्जी, हम काहे साबुन लगाई चाहे क्रीम पाउडर लगाई, तू हमार यहाँ नहीं दे सके दादा। हम ना लेबे दवाई एको, एको रुपया के दवाई ना लेबे। ना लाओ, मर जा तो खाओ अपने। जाते बूझ बूझ के। खाली 200 रुपया हम कमायन है और जाई तुहन तो दवाई ले आई। न लायो, बूझ बूझ के खाया, अपने बूते मर जा, और का। कंघा लाओ। हमार बप्पा भैया तो छोड़िए ना, जो हम मर गए तो जान लियो। जाओ, आज गोधिया बनाओ। गोधिया बनाई, मने रातिन से हमरे बुखार है, वह डेंगू बुखार, वह डेंगू बुखार, इनका गोजिया लागी। जाओ, हम एको रुपया के दवाई न ले आई। जाओ, का करत है, वहीं रहा, वहीं खाओ, वहीं बाजारी में घूमो। हमें बुखार है या हमें जाड़ जूड़ी पकड़े। हमका ना सुनाओ, सुन लियो, हम वहाँ बाजारी में गोझिया बना है, हलवाई दुकान पे न लेके खा ले। हलवाई खा लो गाड़ी, जाओ। हाँ। खाओ। या लियो अपनी सरसामान और बनाओ चाहे धस जाओ। हटो बताई, तू बनाओ और चाहे या लो धस जाओ। हम यार लियो। हम जाए थे कल अपने नैहरे, तो ये का पकड़ो। बनाओ, खाओ। ये का पकड़ो। हाँ, पकड़ो। और सुन लियो, ज्यादा नौटंकी देखे जा परदेस। चले ना जा तू। या लियो। क्या है तू? या लियो, शीशा वैसा में मुँह देखो वैसे। शीशा मुँह देखी। तेरा लबलिया के रुआ का नहीं ले। ये कटो शीशा लेके आया, वही मुँह देख ले, अरे मुँह यह देखो, मुँह इनके क्रीम लगाई है, वह फेयर एंड लवली। काबिल बनत हो। पानी उठा है, जल्दी से सुखवन हुआ पसरा है, वा देखो, सुखवन पसरा है, सब उतार लाए हो। वह देखो, कपड़ा उपड़ा टांगे हो। अब यहाँ का जाओ बनाओ जाके, ये लो आलू ले आने, सब्जी उन्हें छितरा देवे, बहाय देवे ठोस के। बहाय दो, उखर पर चले जाओ हमरे। नहीं, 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 दवाई पर ना हम जाए, हम गोझिया ना लाओ, हम जाए थे अपने नैहरे। जाए थे बेलाई पुल पर। हम जाए थे अपने नैहरे, ना लाओ। जाओ, जाओ। नैहरे जाओ, मर्जी जोन करो। अब हम जाए थे। जाओ, चले जाओ, उखर पर जाए, तो दस ही जाओ। जाओ, एको रुपया के दवाई न लेबे। ऐसे न लाओ, जाओ, सफर जा, जाके कहो, चले जाओ, उखर पर आओ। कहो, दूरिया दाम सूंघता नहीं है, तो सूंघ लिए। चिल्लाओ ना, एको रुपया के दवाई न दे। न लेके आओ, जा भाग।